हाय रे गर्मी, हाय रे गर्मी। ससुरा परेशान कइ देहे गर्मी, गाँड़ फाट गया रे इतनी गर्मी से। ई गड़िया उड़िया एकदम आग होइ गई ससुरी करी, बाप रे बाप। पहुँच गए जना ससुरा, 300-400 रुपये चले, अरे बाप रे बाप। मिठइया निकल ना हमरे सढ़ुआइनिया कहे मिठइया मिले आन दीजिए हमरे। अरे। ए, आधा किलो लइ ले, बहुत बा, बात तो ये मिले। कितना देर लग गया? देखो, का है, रगड़िए में खड़ा हो गया। क्यों? दिखाता ही नहीं है अंदर, वही यहाँ काल आ गया। साढ़ू भाई, ओ साढ़ू भाई, लागत बा। भैया? ओ, भीतर ही बाटेन सब। अरे, वहीं भीतर याद गया का सब? के है? जीजा, नमस्ते। अरे, सढ़ुआइन, अरे, जीजा। कैसे बाटू? ठीक है, जीजा, बैठे। अरे, ढेर दिना होइ गया, हम कहे चली जाई सढ़ुआइन देखि आई, तू सबे ते अउबे न करबा। और तुम्हारी दीदी उदी कैसे हैं? दीदी तोहार एकदम टनाटन नहीं। और लड़कन? लड़कन बच्चा सब एकदम मजे में हैं। और आपन तबीयत भले बा? अपना वैसे कैसे बीत जात बा। अच्छा, अच्छा, पियासा ही पानी उनी लेता है यार। ए, पानी तो बस डगरिया पिए है फिलहाल। गर्मी के महीना है, यही है, हाँ, पी लेता है। अच्छा, बैठा रहा, ठीक। गर्मी के मारी गाँड़ फाट गया सरवा, इतनी गर्मी पड़त बा कि। हाँ। ला जीजा। और ही ले मिठाई लड़कियन का दे दे खाए ले। हाँ, मिठाई उठाई लेता है। अरे पगला, ढेर दिना पे आए, हमके ले चली सढ़ुआइन बरे अपने। और बैठते हो नहीं, का खड़ी यहू रहा है जे हम पनिया पी लेत है। ये जीजा इतनी दूर से आवत है, थका मारल, इतना देखत है घाम चटका है, पी लो। अरे, पढ़ुआइन बाइक तुम के खड़ी है, बैठे और कुछ। अबे बैठिन त रहे जीजा। साढ़ू भाई हमरे नाई दिखात हैं। कामे गए हैं। ओहो, तब भाई दिखात ही नहीं। और सब घर परिवार एकदम वो बढ़िया बा ना? हाँ, वो तो ठीक है। ई कहा था सहुआ? ये तुमरा ये गलवा लो तो कैसे तो चार चार पाँच पाँच लड़कियां हो गए, तो दुबराब न जीजा वैसे रहबा। हाँ, ये सही कहा कहू। हमहीं पीछे यही करवत दुइये थे, को पैदा करके आए। हाँ। कुकुरा जियाए हो का? हाँ, जियाए ही। लेकिन बड़ा जानदार भैया आए थे। नमस्ते उमस्ते डगरिये में हमसे करे थे। हाँ। हाँ। अच्छा, लकी, इधर आओ। आओ, इधर आओ, लकी। लकी। बहुत तब तो समझदार है। तब तो साढ़ू हमरे न रहत होइहैं। ये तो सरवा भूकत नहीं तो हमका। हैं? चीन्हत नाइन जीजा ना, यही मारी भूकत बा। लकी। नहान ये भाई। चीन्हत नाई बा ना, देखा पूँछ ऊँछ हिलावत बाटे। का सारी? लेकिन बहुत सहुआइन समझदार कुकुर दिया है। हाँ। हरे गाड़ी में जे काम करत हो। का जीजा? अरे, अगला, मजाक मतलब करत है। जैसे खरा उरा, वो, लखत होए, हैं? हाँ, कतौ जाए तो घर लगबे करत है। उहइ कहत है, उहइ। हाँ। देखा। चला, ठीक बा, त फिर साढ़ू से मुलाकात ना होइ पाए ना? हाँ, कामे गा है, यही संझा के। चला, जान ला, एक साढ़ू से मुलाकात होई। अरे, ई तो कुत्ता है। अरे, ना, अब डगरे में नमस्ते करे हम, का हमसे। चला, ठीक बा फिर। चला, कहिए भाई, हमहू जाइक बा, हमहू काम है। हाँ। राशन चीजें भी आन जाए। नहीं, एक आध दिन और तोर दीदी के लिए आई के। हाँ, हाँ। तब हम उन्हों हमहू रुकब। हाँ। चलिए फिर। ठीक है, फिर चला, चला, रुकने का। चलिए फिर, जान ले, एक साढ़ू ये बातें मुलाकात होई। चल।